झिनकुआ के बप्पा बहुत नेक करेन, हमें तीनों जन का देखो, इतना मुहात है, देखो, बम्बई घुमाई ले आई, देखो, इतना नेक ठाव, देखो, सब कितना अच्छा स्विमिंग पूल करा थी, चलो, हमरो लगे स्विमिंग पूल करा जाए हो। हाँ जीजी, बहुत सुंदर जगह है जीजी, बहुत सुंदर है, बहुत नेक करे ले आई, ठीक है जीजी। अरे दादा हो, बहुत सुंदर जगह है दादा, ऐसन जगह तो हम दुनिया सपना में नहीं देखे रहन दादा, बहुत सुंदर ठाव है दादा। अरे बहनी हो, ई लहरा उठा तो पनिया के, तो इतना कस के जरलाते कि का बताई। हाँ जीजी, बतिया तो तहार सही है, लहरवा सही, हमू देख के हमू डराई जाए थे जीजी। छी दादा, छी, छी दादा हो। ई का भा जीजी, का देख लियो दादा, छी छी करे लागू का? अरे ललका बहिनी, दखना बहिनी, नहीं देखियो दादा। अरे मेहररुआ लोग का देखो दादा, नहवाई खुल्लम खुल्ला नहाती दादा, कपड़वा लत्ता देखो दादा, हो दादा हो, ऐसा नहवाई दादा हम नहीं देखे हैं दादा। अरे ये तो पूरा नंगे ही दादा ये लोग नहाती। अरे जीजी, आग मुता थी आग, ऐसन कपड़ा लत्ता पहने दादा, यस में हम नहीं जानते हैं दादा कि सहरा में ऐसन नंगे नहाती दादा, ये कुल पहने थी दादा। छी दादा, का बताई हो। अबे उनके पापा यारे गए हैं दादा, उनके पापा। अबे देखिए दादा, हम लोग के तो खुद लाज के मारे मर जावे दादा, ऐसन कपड़ा पहनाए हुए भगवान। अरे दादा, अबे झिनकुआ बप्पा आई है दादा। हाँ रे दादा, निकल ओकर देखिए तो का कहिए दादा। चलिए देखो जीजी, कच्छी बंडी पहने ही, छाता लगा, पजामा देखो, ऐसे करे ही आई थी, पर जैसे आई थी, मर्दनौ नहीं का। मेहरुआ तो मेहरुआ दादा, मर्दो ही बिचम दादा, नहाते मेहरुआ बिचम दादा, मेहरा बना है साला, मेहरा मौगा, मेहरुआ बिचम नहाए आए हैं सरऊ नहीं के। अरे कम से कम मर्दवा तो देखो, इतना लंबा पैंट पहन के नहातो, इनके मर्दनौ लोग का देखो, यह का बताई बहनी, बोलू हमें शर्म लागत है दादा, ई कपड़ा लत्ता पहनाई के हमार अखिया फूट जाए दादा, ई सब देखे पहले दादा। घोर कलयुग बहनी, घोर कलयुग, आजकल के जमाना देखो, हैया पड़ जाए दादा ई जमाना में। देखो तो, हाय रे दादा, ऐसन लत्ता कपड़ा पहनाई है भगवान। ये लोग ऐसे पहने थी दादा, बिटिया लड़को दादा, इनके लोग ऐसे हुई है दादा। अरे इज्जत ये लोग नाई छोड़ी दादा। अरे का हो दादा, तोरे तीन जने तब बड़बड़ बड़बड़ करे हो दादा। का देख लियो दादा, ऐसन चीज दादा कि तू बतिया नाई खत्म होता है दादा। अरे हमू बताओ दादा। ए झुनुकवा बप्पा, अच्छा मुंह ने हुआ, देखत नहीं उमर बनवे लोग का नहवाई दादा, मुंह दो दादा, क्या होता दादा रे, मैं तो शर्म लागत, मुंह दो, क्या मुंह दो दादा हो। अरे दादा, क्या मुंह दो दादा, जल्दी मुंह दो दादा हो। अरे दादा, हम तो डराई गए, एकर कुकरी ने चिल्लाई देखो दादा। हे भगवान, अबे कोई सुनी दादा, ऐसा नहीं यात्रा धीमा बोली होय, और मोटका चिल्लाई देखो दादा, मर्दाना बोली चिल्लाती। अरे मोटका, ई तहार गाँव नाई होय, ई बम्बई होय, बम्बई, ई गौवा नाई होय, ई गोवा होय, जानियो? अतना बड़ा शहर होय, और तू का, तू कौन में फैशन होय, जानियो यहाँ का? जानियो मोटका, तू का जानबो अभी मोटका? जा झिनकुआ पप्पा, यही ठाव तू का मिला रहा मेलावे, यही नंगा नाच देखावे ला रहे हो, नहवाई। हाँ झिनकुआ पापा, अरे ना लगता से इतना नहीं रहा था, मुझे गौवन ठीक रहन। कम से कम ये सब तो मैं ना देखे परत। झिनकुआ। सही कहन दादा, ऊपर से तीनों जन का लियान घुमाए, ऊपर से ताना सुनावती, बताओ। अरे ना लौतन तो निक रहत दादा, निक करतन, ना लौतन तो अच्छा रहत। तू लोग गाँव देहात के हो, गाँव देहतिया ने जस रहबो। लेन की चले देखे मॉडल वॉडल देखे, बढ़िया से गोवा घूमे, देखे सुने कि कैसन रहत है मनई, कैसन रहन सहन है। और इन लोग ऊपर हमें ताना सुनावा थी। अरे झिनकुआ बप्पा, अरे गंधाई जाबो दादा, ई कुकरी निकलो के पीछे बसबो, गंधाई जाबो, जाने? या पायो ना जिंदगी में तो तू बिगड़ जाबो, जाने, तू हूँ ऐसा हो जाबो। चुपचाप से घरे चलो। भाग मोटकी नहीं के देहतनिया, हमार तो मना रहा कि वहाँ छोड़ छाड़ के एक गोवा आई जाए, बैठ जाई। अरे हमार बच्चों लोग कम से कम शहरी बन जाई हैं। अरे हमरे गाँव देहाती हम बैठ के ऐसन होई गन तो हमार बच्चों लोग तो शहरी निकर जाए। लेकिन मोटकी सब पानी फेर दी, सब चौपट कर दी सी मोटकी। बड़े जाने जीजी सही तो कहा थी, ई कोनो संस्कार हो कपड़ा लत्ता पहनाई। अरे मेहरारू हुए, ऐसा पहने चाहिए, मर्द तो बात चलो अलग है। मेहरारू का ऐसे पहने मर्दुआ का, मर्दुआ नहाई लिए चाहे नंगा चाहे जब मर्दुआ कोई कुछ ना कही। अब मेहरारू के पूरा इज्जत वाला ली है, जानो? काहे ना कहे मर्दुआ के, हाँ? मेहरारू की इज्जत इज्जत और मर्द के इज्जत ना है, हाँ? मोटका के रे, बड़ी आई हूँ। बड़े जने तू बहुत गलत बोला था, जानो? ये ठीक नहीं हुआ है। ऐसा ठाव लिया है ऊपर से। घुमा और तू का कितना सुंदर सुंदर ठाव पड़ा रहा, ना ले गए। ये का लाए देखा, नंगा ना लाए देखावे। हाथ जोड़ी थे तीनों जन का, भवानी लोग का, तीनों जन का कान पकड़ी था। जिंदगी में ना झिनकुआ का ऐसा कहो ला घुमाए। अब जिंदगी में तोरे तीनों जन का लेके ना जाबे। अतना जान जायो, काने में बैठाई लो दिमाग के हम।